अरे दरोगा, हमका छोड़ दे, तै हमका जनते नाहीं। हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। तोर सारे हम ट्रांसफर करवाए देब नक्सलाइट एरिया में। हाँ, मेहरारू लड़का से मिले खातिर तरस जाबे सारे तई। तै हमका जनते नाहीं, हमार पहुँच बहुत ऊपर तक बा। ऊपर मतलब भगवान तक है? नहीं, दिल्ली तक। बहुत बेशरम आदमी है बे, इतना मार खाने के बाद भी इतना अकड़ है। साहब, इतना पेले है कम बाटे का लगत बाटे, एक थर्ड डिग्री देक पड़ी। अबे ए हवलदार, ए चौकीदार, हाँ, नौकरी करता है 1500 की, बात करता है बनवारी से। अबे ए बनवरिया, ये 1500 की नौकरी करे वाला हवलदार एक दिन देख ले, हाँ, 150 का कफन पहनाई तोका एनकाउंटर करके, समझे कि नहीं? साले, तुम लोगों की कंप्लेन बहुत आ चुकी है। सही बात कह रहे हो रामलाल, ये लोग बहुत शातिर चोर हैं। ये साले भंडारे में, शादी विवाह में, हाँ, जाते हैं, पूड़ी रसगुल्ला छेना चुराते हैं, बफर सिस्टम का नाम बदनाम करते हैं। अरे साहब, हम नाहीं चोराए रहे, हमका छोड़ दें। अरे साहब, हम नाहीं जानित केहू के। सुन बे, मेरा नाम है इंस्पेक्टर चालू पांडे, समझा कि नहीं? पांडे हो चाहे अंडे हो, एक बार निकले दे जेलिया से बाहर, ओकर बाद बताई थी, सस्पेंड करवाए दे, सस्पेंड। अरे बेटा, निकलने का भूल जा जेल से, समझे कि नहीं? इतना केस ठोक दूंगा ना, इतना केस ठोक दूंगा, एरिया में जितना भी कांड हुआ है, थाने में जितनी भी पुरानी फाइल है, तेरे ऊपर ही ठोक दूंगा ना, भूल जाएगा, सड़ जाओगे सड़, जमानत नहीं मिलेगी, इतना चार्ज लगाऊंगा। अरे साहब, हम कुछ नाहीं करे, हमका काहे फालतू बंद करे या, हमका छोड़ दे। हाँ साहब, हम लोगन कुछ नाहीं करे ही, हम लोग बेकसूर ही, छोड़ दे। अरे साहब, छोड़ दे, हम बेकसूर ही। अबे हमका ससुरारी जाए के बा, मेहरारू के नैहरे लियाए के। अरे साहब, झूठ बोलत बा, एका सारे के बियाह नाहीं भवा अबे तक। तुम सब मिले हुए हो, तुम सारे सब कोई मिल करके, हाँ, हर शादी विवाह में, भंडारे में, बर्थडे पार्टी में, तेरही में, पूड़ी, रसगुल्ला, हाँ, खाजा, यही सब चुराते हो, हाँ, पूरी गैंग है। साले, आजकल तो पूरे एरिया के लोग परेशान हो गए हैं, बेइज्जती हो रही है, हाँ, कम पड़ जा रहा है। 100 आदमी के खाने के जगह पे 200 आदमी को बनवा रहे हैं, फिर भी कम पड़ जा रहा है। कंप्लेन बहुत आ गई है, हाँ, तुम लोग पे नजर थी, हमको शक था। अरे नाहीं साहब, हम लोग बहुत बढ़िया मनई हई, हम तो नेवता रहन तब हम गए रहे, और हम खाए हैं बस पेटवा भर, कुछ नाहीं लिया है। अब एक जगह हमका बराते जाए के बा साहब, छोड़ दें। अरे साहब, अरे दरोगा साहब, अरे हम बेकसूर हई, और कौनो हमरे थैली में डाल दे रहन चोराई के पूड़ी, समझा कि नहीं? और हम पूड़ी उड़ी नहीं चोराई, मांग लेई थी भले। अरे साहब, हमका छोड़ दें, बराते जाए के बा, जहाँ से कंप्लेन आए बा, उहाँ घरैया से पूछ लें मालिक से, हम नेवता रहन तब गए रहे। अरे साहब, हमहू के छोड़ दें, छेदी काका कही दे सुक्खे के छोड़ दें। अरे साहब, हम सुक्खे उक्खे के नाहीं जानित, हम केहू के नाहीं जानित, हम इन दुनो जने के नाहीं जानित, हमका छोड़ दें। का छेदी काका काहे झूठ बोला था? साहब, ये बुड्ढा सही बोल रहा है, इसको छोड़ दिया जाए। हाँ साहब, आप बहुत निक मनई हैं, बहुत निक हैं। आप जैसा पुलिस वाले पूरे भारत देश में होए चाहिए। अरे यार छेदी काका, काहे झूठ बोलत है, हाँ? पगलाई गा है का? अरे हम तीनों जने साथे चलबे, तीनों जने साथे आए रहे। तू के आया हो? हम तोहका नहीं जानित, पहली बार देखे। ए साहब, इनका हम पहली बार दोनों जने के देखे, हम इनका लोग के नहीं जाने साहब। हम नेवता पाए रहे तब गए रहे नेवता खाए, हमरे घरे वाले से पूछ नहीं चाहे। अब फिर एक जगह बराते जाए साहब, छोड़ दें। अरे छेदी काका, हमहू के ले आए चला। तू के आया हो? हम तोहका नहीं पहचाने। अरे साहब, छोड़ दें। लगता है बुड्ढा सच बोल रहा है, बुड्ढे को छोड़ना पड़ेगा। छेदी काका, गद्दारी जिन करा, नहीं ठीक होई ना। ए, बुड्ढे को धमकी दे रहा है, एक केस और लगा दूंगा, जिंदगी भर सड़ जाओगे जेल में। साहब, हम तुक्के पुक्के के नहीं जानित, हम पहली बार देखे, हमका छोड़ दें साहब, हम पूड़ी उड़ी नहीं चुराइत, इन्हीं लोग पूड़ी चुरावत हैं, हम सुने रहे। ये बोल रहे हो बुढ़ऊ, मिले हुए नहीं हो ना? हाँ, बाद में पता चलेगा ना तो ठीक होगा नहीं, इंक्वायरी करेंगे हम। हाँ साहब, पूछ पछोड़ लें, हम बेकसूर ही। हम तो कहते साहब छोड़ दें, बुढ़वा ईमानदार दिखात बा। हवलदार रामलाल, बुड्ढे को छोड़ दो, बुड्ढा सच बोल रहा है। ठीक है सर, चला हो बुढ़ऊ, चला निकला, तोहार जिंदगी बन गई। साहब, बहुत बहुत धन्यवाद आप लोगन के, आप बहुत अच्छा मनई हैं। आप जैसन पुलिस वालेन के पूरे भारत में आवश्यकता बाटे। और हाँ साहब, इन्हन दुनो सारे के बंद करके बहुत मारा, इन्हन सारे बहुत पूड़ी चोरावत हैं, पूरा मोहल्ला गांव देश परेशान बाटे। ए छेदी काका, ए, होश में रहा, निकलब ना तो देख लेब तोहका। ठीक है, ठीक है दादा, आप जाओ, हम इनको देख लेंगे। अरे छेदी काका, हमहू के निकाला यार, अकेले मत चला। के है बे? के है तनहन? हम तनहन के नहीं जानित। अरे हम तो चले परदेस, परदेसी हो गए, छूट गए हम जेल, अब परदेसी हो गए। अब अरे दरोगा साहब, हमका छोड़ दे, हम कुछ नहीं करे है, बेकसूर है। साले, तुम लोग जो अपराध किए हो ना, फांसी होगी फांसी। अगर कानून की किताब में उससे भी बड़ा सजा होती ना तो मैं उसको दिलवा देता। अरे साहब, एकरे बरे इतना बड़ा ई कौन अपराध है? अरे हमरे थैली में खाली चार ठो पुड़िया तो निकली रही है, हाँ? एकरे पर फांसी के सजा थोड़ी होता। हमहू वकील करबई। अबे साले, तुम हमको कानून सिखा रहा है, हाँ? हमका अंगूठा छाप जिन समझे, ए दरोगी दरोगा, समझे? हम एमए बीए पास है, हाँ, एलएलबी करे, सारा कानून के किताब जानत ही। साला बहुत उछल रहा है कानून के दम पे, हाँ? लगता है फिर से डोज देना पड़ेगा। साहब बोलते थे इसको थर्ड डिग्री एक बार और दे दे। अरे साहब, अब न मारा, बहुत मारा। अरे साहब, बहुत हड्डी गोड्डी टूट गई, अब जिन मारा, नहीं मर जाब, हम सब बेकसूर ही। जेल में आने के बाद हर चोर यही बोलता है कि मैंने चोरी नहीं किया है। हर अपराधी यहाँ पे आके यही बोलता है, थोड़ा सा मारो क्या, ज्यादा साले चिल्लाते हैं, ये टूट गया, वो टूट गया, झूठ बोलते हैं साले। हाँ, मैं इतना साल से सर्विस में हूँ, सब हमको मालूम है। साहब, मारा जिन, मारा जिन साहब, जौन ले दे, कोई ले दे के छोड़ देता। चुप साले, नहीं तो। रिश्वतखोर इंस्पेक्टर समझते हो क्या हमको? हाँ, मैं बहुत कड़क दरोगा हूँ, समझे कि नहीं? मैं लेता नहीं, देता हूँ। तो ठीक बा साहब, जौन देक बा दे दे, 200-400, 1000 और छोड़ दे। साहब लात घूंसा दे के बात करत है, समझे कि नहीं? नहीं नहीं साहब, बहुत दे देन लात घूंसा, अब कुछ मत देव। हवलदार, इधर आवा। क्या है, बोलो। हम सुने हैं, बहुत जौन ज्यादा कड़क होते हैं, वो घूस नहीं लेते, लेकिन उनका चपरासी, हाँ, हवलदार लेते हैं। अरे बनवारी भैया, जनता नहीं, ये सारे घूस लेते हैं, बिना घूस ले छोड़ी ही ना। हाँ, अब कायदे का बात कियो, सही समझदार लगते हो तुम यार। हाँ, मामला दे लेके निपटा लो, डायरेक्ट साहब से बात करोगे, साहब गुस्सा ही जाएंगे। साहब कड़क तो हैं, लेकिन अंदर से लेते हैं माल। कुछ कितना देना है, जल्दी दो, वरना हम साहब से बात करके निपटा देते हैं। ए भैया, ए, निपटावे के नहीं बा, छोड़ दे। बनवारी भैया, बात करा जल्दी। रुक जा बे, बात करते ही, 100-150 में बात कर लेबई। हाँ, आजकल के पुलिस वाले के जाने थे, 10, 20, 50 पे निपटाए देते मामला, समझे कि नहीं? हाँ तो बनवारी भैया, जौन 100-200 लागे, मामला रफा दफा करवावा, नहीं सारे फिर से मारे लगी ना। अब की बार हम मार ना सही पाउब, बड़ी मार मारे यहाँ। रुक जा, रुक जा, बात करत ही हम। ए, क्या खुसुर खुसुर कर रहे हो, हाँ? बड़ी मार मारे यहाँ साहब। अबे सारे तू कहो, का हमका मजा आवत मार खाए में? सबसे ज्यादा समय के पहले आए। अबे, क्या खुसुर खुसुर कर रहे हो अंदर, हाँ? साहब कुछ फायदे की बात करता है ना। क्यों बे? पहले ही बात कर देते ये सब, तो ये तुमने काहे पेले जाते, हाँ? हमारा भी हाथ दर्द करने लगा, हाँ? इतना मेहनत करवाए, हाँ? फालतू में पहले ही बोलना था ना। अरे साहब। चुप साले, नहीं तो। रिश्वत देता है, हाँ? हवलदार, इससे बात करो। अरे यार, ए चौकीदार। चुप बे, मैं यहाँ का हवलदार हूँ, चौकीदार मत बोलना। अरे साहब, सब छोड़ा, जौन ले दे होए, बतावा और मामला रफा दफा करा। हवलदार रामलाल, प्राइज मनी बता दो। बतावा हवलदार रेट। देखो, अगर तुम लोगन का फांसी के सजा से बचे के बा, तो 5 लाख रुपया देके पड़ी। का? का? 5 लाख देके पड़ी? अरे साहब, बहुत गरीब मनई है, 5 लाख रुपया नहीं बा हमरे पास, 500 नहीं बा। हम तो कहे 10, 20, 50 रुपया में मामला रफा दफा हो जाई। अरे साहब, 5 लाख का 500 नहीं बा। क्यों बे, यहाँ बतासा खरीदने आए हो कि मुरई खरीदने आए हो, जब 10-20 रुपया में काम न हो जाएगा? हाँ, 5 लाख रुपया लगेगा, नहीं तो फांसी की सजा होगा। अरे यार, पाँच ठे पूड़ी अगर चुरावे के जुर्म हम कबूल कर लेता ही, तो फांसी हो जाई? और नहीं तो का। अबे ए साले, रोना है तो कहीं और रो, समझे कि नहीं? अब तुम लोगों के पास दो ही ऑप्शन है, या तो 5 लाख रुपया दो, या तो फांसी पे लटको। अरे साहब, हम लोग गरीब दुखिया मनई है, हाँ? मजूरी मजदूरी कई के पेट जियाई थी, हाँ? 5 लाख रुपया कहाँ से ले आउब? अबे जान से बढ़ के कीमत थोड़ी है कोई दूसरे चीज का, हाँ? जान रहेगी तो पैसा फिर कमा लोगे। अरे साहब, कौनो डिस्काउंट करा। अबे डिस्काउंट का करना है, हाँ? यहाँ मॉल में कपड़ा खरीदने आए हो का? जान रहेगी तो फिर से कमा लेना रुपया, समझे नहीं? चोरी चकारी करके, समझे? अबे सारे, तोने पुलिस है कि जल्लाद है, हाँ? ये समझ नहीं कि निकोल लेता कि बाद में बेचारा जिए लायक नहीं होता है, हाँ? जैसे कपड़ा ऐंठ के पूरा पानी गार लेता, वैसे तोहन मनई के गार लेता, हाँ? अरे साहब, बहुत गरीब आदमी है, स्टेशन में भीख मांग के लड़का बच्चा के जियावा जाता है। अच्छा छोड़ दो। अब कहते हैं छोड़ दो। अबे छोड़ो, पैसा का मतलब है कम कर दो, थोड़ा डिस्काउंट करता हूँ, 4 लाख दे दो, 4 लाख दे दो, छोड़ दूंगा। और जितना तुम लोगों के ऊपर धारा लगाया हूँ, केस लगाया हूँ ना, सब हटा दूंगा, तुम लोग एकदम क्लीन चिट हो जाओगे। अरे साहब, 4 लाख बहुत ज्यादा बा। अबे साले, इससे कम नहीं होगा, दोनों लोग का 4 लाख बता रहा हूँ, समझे कि नहीं? यहाँ सब्जी नहीं बेच रहा हूँ, मोल भाव कर रहे हो। ठीक बा साहब, मेहरारू को फोन लगावे दे। हाँ, हाँ, जल्दी करो, जल्दी करो, अपनी औरत का फोन बुलाओ, पैसा लेके, हमारे पास टाइम नहीं है, समझे कि नहीं? हेलो, हाँ झिनकुआ के माई। हेलो, कहाँ बाटा झिनकुआ के बप्पा? ससुरारी यही। काल संझवई की गायब भया, आ तू हुआं ससुरारी पहुँच गया है, हमका बताया नहीं, अम्मा से बात करावा तो। अम्मा नहीं आई हियाँ, हियाँ खाली तोहर बाबू हैं, खाकी वर्दी वाले। अरे अम्मा लगे हम फोन लगाए रहे तो अम्मा कहिन कि हियाँ केहू आइन वाइन नहीं बाटे है। अरे झिनकुआ के माई, ऊ ससुरारी नहीं, दूसर की ससुरारी आई है। अरे कौन दूसर की ससुरारी? तू दूसर बियाह हुआ तो नहीं कइ लिहा? हे भगवान, हम लुट गए, बर्बाद होइ गए। अरे चुप रहो, ऊ ससुरारी नहीं, जेल वाली ससुरारी। जेल गवा है, अब केकर मर्डर कइ दिहा? अरे मोटका, मर्डर सर्डर नहीं करे, काहे बरे बदनाम करे है? अरे ठगी के केस में हमका अंदर करे हैं, पता नहीं कौन सरवा चार ठो पूड़ी हमरे झोरवा में डाल के साइकिलिया में टांग दे। पुलिस हमका पूड़ी चोरावे के जुर्म में अंदर कइ दिहे बा। हमहू के, सुखवा के, छेदी के, छेदी काका त तिकड़म लगाए के पेल पर आनेन, अई हमका बंद करे बा, 5 लाख रुपया मांगत बा। कहे सुने 4 लाख पे तय भवा बाटे, 4 लाख रुपया लइ आओ, हमका छोड़ाओ। 4 लाख रुपया? अरे मोरी माई, अरे अपने घर में 4 लाख रुपया कहाँ बाटे? अरे रे झिनकुआ के माई, कैसे व्यवस्था करके छोड़ाए लेने, सारे बड़ी मार मरी, अबे घिउरत हैं सारे। ठीक बाटे, ठीक बाटे, ये झिनकुआ के बप्पा, हम व्यवस्था करत है इधर उधर से कहूँ से। ए साहब, मेहररुआ फोन कइ दिहे, लइके आवत बाटे, तब तक कौनो एक आध कप चाय पानी लेवता, शरीरिया गरम होइ जात, ठंडा होइ गई बा। लाठी रखा है शरीर गरमाने के लिए, अभी तक गरम नहीं हुई क्या? अभी दो चार और देता हूँ बोनस में। रहै दे, रहै दे भैया, ए बनवारी भैया रहै दे, नहीं बोनस के चक्कर में जौन पड़ी बा ऊ टूट जाई। क्या बोला था साले, ससुरारी में आया है, हाँ? हाँ साहब, बहरवा तो यही कहते सुने रहे, गलती से निकल गया, अब ना बोलब। ला साहेब, जितना रुपया मांगे रहे उतना लई आई है, हमरे मनसेधू क छोड़ दा। वाह, औरत हो तो ऐसे जो अपने मर्द के लिए इतना सब कुछ कर सकती है, बताओ। कहो साहब, ये चोरवा सार कहत रहा स्टेशन पे भीख मांग के लड़कन बच्चन के जियाई खियाई थी, हाँ, इतना पैसा कहाँ से ले आई? और ऊपर से एकर मेहरारू मोट डांट बाटे, पिए खाए मस्त बाटे। अरे साहब, खाए पिए, काहे गलत बोलत हा? अरे हवलदार रामलाल, ये सब छोड़ा, अपने के रुपया से काम बा। साहेब, अब तू पैसा ले लिहे, हमरे मनसेधू क छोड़ दा, हाँ? और सब धारा खतम करा। ठीक है, पैसा लाओ, हम छोड़ दे रहे हैं। ला साहेब। हवलदार रामलाल। जी साहब। छोड़ दो इन लोगों को। अरे हमार चुलबुलवा के बाबू, बड़ा मार मारे हैं दहिना दिन तोहका। अरे चुप रहो, नहीं अबे डेहरियो नहीं डाके है, तोहूँ के यहाँ अंदर कइ देही, चक्की पिसवही समझो नहीं तोहसे। हाँ। अरे भौजी, हमहू के देखत हा, लहू लुहान कइ दिहे हैं, बस बोला जिन कैसे हियाँ से निकल चला, बस, बस। झिनकुआ के माई, चल घरे, हमका तेल गाजर कइ दे, खाना वाना दइ दे, ओकरे बाद घसपिटनवा लइके छेदिया सारे के ढूंढ, पिछवाड़ा पे एक मार, खून डाल सारे के, फंसाए के भाग गवा। अबे, तुम सारे जाओगे कि यहीं पे भरत मिलाप करोगे? हाँ, जाओ, नहीं फिर से बंद कर दूंगा। जात है साहब। हाँ, जाओ, नहीं तो अगर फिर बंद कर दिया तो फिर 4 लाख लगेगा, समझे कि नहीं?